ओ बाबा, ई बतावा यार, तू रोज सुबेरे मोबाइल चार्ज करके कहूँ और रतिया भी बिजली रहत है, दिना बिजली रहत, तो कैसे चार्ज ना होत है मोबाइल में? अरे मोबाइलिया चलाओ चलाओ सोइ जाए थी जौन है। का चलावत है मोबाइलिया में? अरे पिक्चर देखत रहे थे और का है। हैं? हाँ। पिक्चर देखत रहे? हाँ। और डढ़िया में जुआ पड़ी यहाँ का, ऐसे ऐसे खजुआवत है? काहे जुआ पड़ी है? और हम सुने कि जौन आटे होलाई लगावे बिना चंदा इकट्ठा करता है। हाँ भैया, 1300 रुपये इकट्ठा भया है, 4-6 हजार और होते हैं बस। का होए 4-6 हजार? लकड़ी। कितना के लकड़ी? अरे कितना के लकड़ी, 12 बिना जौन है। जरूरी है 13,000 के लकड़ी खरीदा? और का? हैं? चुमरी आटे हियाँ, अगर इतने कम कम से 50 कुंटल लकड़ी न गिरी तो बेकार है यार। चूतिया घोड़ी, कहूँ केहू कर्जा लेके तोका लकड़ी दे? अच्छा, का केहू से कर्जा का? अरे हम कहत हई जा, केहू मान ल्या तो कंडी दई दे, केहू उपरी दई दे, केहू गोबरा दई दे, आपन पाथ लिहा जौन आटे कंडी के होत है, होलई लकड़ी के नहीं होत है। मतलब हम जाई गोबर ले आई, ओका पाथी? तो और का हम पाथा? ओका लकड़ी जरूरी नहीं ना। पैरा पाई गया, सरसौटा पाई गया, उहे जलाई दिहा का। पैरा इतना महंगा है, पैरा के देता है? तो मड़ई बात है। हाँ। रुपया दई दे तो का 1000-2000 पैरा ना दे पाए। हाँ, नहीं तो काहे नहीं, फिड्डी वाली मड़इया उठाए काटा ले चली तो सारा काम पूरा हो गया। जूता खाबिया, उ सब हमरे सबके जमाना में होत रहा। मड़इया एक बार ऐसे एक जने सोवत रहेन हैं। हाँ। वो सोवत है मड़इया के नीचे। और गए सात आठ जने। हाँ। मड़इया उठाए के ले गए। हाँ। अब सुबेरे उठे न सोई के। हाँ। देखा था मड़इया। ऊपर मड़इया। मतलब, वो सोते रह गए, मड़ई गायब। सोवत है। चार छह जने उठा के ले गए ऊपर से मड़ई। समझता? तो हमरे सब समय में इस तरह होली के रहत रहे। और जे रखावत रहे ना, हाँ। जे रखावत रहे, ओके जरूर चोरावे। हाँ। और एक चीज तोका बता दी, जब पूछते हैं। हाँ। एक बार जैसे हम पाँच छह जने ग्रुप है, हाँ। अब तोहाय हमका जौन आटे लकड़ी ले आवे के है, तू हमरे साथे है। हाँ। और तोहाय लकड़ी ले आवे के है। हाँ। तो का कीन जाता है, जानता है? तोका कह दीन जाए, ऐसा है कल्लू, तोहाय और उनके तीन जने की ड्यूटी है, चला जाए उनके हियाँ। और उनके पिछवारे रखी है फर्स्ट क्लास एक ही बल्ली, और का जा उठाए लावा। तोका भेज दे, हम गया उनके ले आवा। ये तो है पे। ये कहती तो आज सब आए हुए। इस तरह तो भाई है यार हमरे साथ। दिनेश डॉक्टर तो है बुटुए लग गए। अरे हमरे साथे भाई है ना, कैसे ऐसे भाई? ए रहन रवि रहन और तोरे ओर रवि रहन। हाँ। अरे सबे कहन, कहन बाबा हम कहे हाँ, कहन तई जाते हुआ वहीं दुई बोझ पैरा है लेके आओगे तो, और चला गए लावे हमार मारन जौन आ पूरी के पूरी लटकुए उठा के लेके चला गए। दूसरे दिन हमरे अम्मा बहुत गरियाइन हमका। हाँ, नहीं गरियाई। कहिन कि जौन आज तोहरे रहते गायब हो गया, हम जानियो न पाए, हम भले आज बता देता है यार। ऐसे हम सब बहुत खेला करत रहे यार, कटहर तोड़े के है। तो है। समझता है, तू रखावत बैठा है। हाँ। पहुँचे तोहरे लगे सेट कर दीन क्या? दो जने और हो कल्लू। अच्छा। लिया तमाकू खा यार, तू हाँ। खाया और बताया कौनो, जब तक हम ही चिंता जिन करया। हाँ। बीड़ी उड़ी पिया थोड़ा निकारी, हाँ। बीड़ी पिया। एक कहती जौन अटे तोका छनावत घोटावत ही, और दो साथी पीछे जाएगी तो आए कटहर पार कर। तू तो खुद साथ तमाकू यार, आज डॉक्टर को बहुत खवावत है, बीड़ी पियावत है। और सुबेरे, सुबेरे देखिया 15 कटहर गायब। हाँ। हम डॉक्टर जाते हैं, डॉक्टर मोबाइल। ऐसे बहुत खेला कीन गया है। अच्छा। ठीक है, अब आगे कहानी फिर अगले वीडियो में तोका सबको बतावा जाए। मिला जाए अगली वीडियो में। डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल सब्सक्राइब जरूर करें और वीडियो अच्छी लगे शेयर करें। आगे कहानी तोका ऐसे बतावा जात रहे। नमस्कार।